ये यूपी में क्या चल रहा है इस समय? भाई, ऑटो रिक्शा चलाई थी है। अच्छा, अच्छा, ऑटो रिक्शा। हाँ। तो हमहूँ सोचे हैं कि थोड़ा मैं आ जाऊँ, थोड़ा क्या है ना, कंपनी से मैं 10 दिन का बहुत मुश्किल से छुट्टी लिया था। हाँ। तो मैं सोचा कि इधर आके थोड़ा वड़ा पाव का कोई शॉप लगा दूँ, वड़ा पाव का बिजनेस। राजू, ये देश भरे के वड़ा पाव के ठीक है, ठेला लगावत है ना, तू जवन है शॉपिंग खोलत है। अरे यार, वो मेरे वड़ा पाव में रहेगा चंदे गुरु वड़ा पाव, वो फेमस वड़ा पाव। जैसे ना वो बड़े बड़े ना, जैसे टाटा, बिरला, ऐसे ऐसे मेरा चंदे गुरु वड़ा पाव। फिर ये सरवा कितना रुपया तइ कमाइ लिहे है, टाटा बिरला, उ उनकर जवन है उदाहरण देत है। अरे यार, तुमको देखने से नहीं लगता गुड्डू, ये देख। तू पढ़ाई में इतना तेज ना रहा, देखे रहे जब बैठत रहे हमरे पीछे हुआ, तू सरऊ खाली ऐसे करत रहा, पाही खींच के, "हवा भरौनी पैसा दे, हवा भरौनी पैसा दे।" ओ, यही तुम्हारी गरीब आदमी गंदी सोच। ये देख।